अरे अरे बाप रे बाप। का राजू, तू पगला गया? ओए, अरे इधर। का बताई यार, आज चलत ही सूरज किहाँ बहिनी अउरे हम जात ही यार। कजनी सूरज घरा बाटेन दउ नाई। बोलात रहेन, कहेन तउ मामा आया घरे रहा। चली देखी थे। देखी बाटेन कि नाई, नाई कतौ चला गए हों खीरा खरबिंजी खाए भइया। नाई आम साम पाक हो, कतौ बिने खाए चला गए हों। चली देखी बाटेन कि नाई, मिल जाई। देखात कहाँ का राजू, देखी तो। लागत बा देखात हन, बाटेन घरे हमका जनात बा। ए सूरज, ए सूरज। ए राजू, कहाँ गए ना? का हो, रतिया नौटंकी देखे रहा का? गंगा पार से उड़ रे बैठी, भुला के यार बैठी। ए भैया, तुम तो गाना गावत का यार? अरे 10 रुपया मेरी तरफ से, 10 रुपया मेरी तरफ से, गाना लगावा कमर करधनिया वाली। अरे राजू, हम बुलावत है, सुनात ना का हो? ए सूरज। यार करेंगे, ठीक ना बोल पावत है, ऐसी बढ़िया यार, वहीं भेज देते यार, इधर मजा ना आई आवत है यार। लेकिन नचनिया नंबर एक का यार। गुलकी डार बैठी। ये सारे बिचवा इनाम दे देते हैं। अरे इनाम देता खिया यार, बुलावत है, सुनत ना आई है। के आ भैया? अरे हे आ बाटे यार, चिंता ना आई है। अरे मामा, तू पाला के मामा। खुश रहा। इतनी देर से कहाँ तू सोवत टिटही उड़ावत है? बैठा। नौटंकी चलत रही, बड़ा बढ़िया नौटंकी रही मामा। भंडारी लाल। अरे तो राजू, सोवत की नौटंकी देखत रहा तू? अरे काल रतिये देख का है भाई। हाँ। पूरी रतिये देखे। अच्छा। अभी तो ये खा के सोते ही वही बड़े दिमागों में घुमा था। मतलब कौआई लेके। हाँ। अरे तो कमई नौटंकी देखा करा। बड़ा मजा आवत मामा, बड़ा मजा। बड़ा मजा आवत बा ना। हाँ। ये नौटंकी देखा रात में कौआ, दिने भी देखा था कौआ वाला रहा, तू नौटंकी देखे यार। अच्छा बैठे। ए बिसला। हाँ। अरे सारे पानी ले आ रे, मामा आए हैं, पानी ले आओ। अरे पानी ले आ सरवा, मामा आए हैं रे। ठीक है, ले आओ तई भैया। हाँ। रहा देते हैं। हाँ? रहा दे। अच्छा ले आ, ले आ, ले आ। ठीक है, ले आओ। ले आ। नौटंकी कम देखा करा। ना भैया, दिनों टिटही उड़ावत है। ला भाई। दे दे। कैसे हो? का भा? पी ले तब बतावा का भा। अरे यार, बिस्कुटवा हम सोचे खा ले तो खा ले, नहीं तो का तब मलाई या लाइन नहीं आयो। ला मामा, पनिया पी ले। भाई, जब मामा नहीं आए ना, अच्छा। तबे तो हम खाए हैं। हाँ, हाँ। हम बिस्कुट थोड़ी जानते रहे, बिस्कुट लोग दे। अरे देखा ना जानता है, पानी दे दिया तो कुछ ओकर साथ आए कि नहीं आए, चाहे गुड़ ही आए, चाहे चीनी नहीं आए, चाहे बिस्कुट ही आए, लेकिन आए तब। तोका बतावे चाहे ना कि हम बिस्कुट लावत हई। अरे तो हम इतना ना जानते, तो इतना वो हो गया, अनपढ़ हो गया, ना जानता है क्या? जब दइया हो घर में, पानी जब दइया हो। ए यार, पनिया पिए दे होते हैं। अरे यार मामा, देखा, हमरे ठीक नहीं है भाई। हाँ। हमरे ठीक ना, हमरे पूरा गौना के। अगर नात बात आए, नाते बात ना आए, चाहे जे आए। एक बार जौन चीज नहीं आए दे, तो ओका दोबारा मिले ना, चाहे पानी हो, चाहे खाना हो, चाहे जौन कुछ हो, अगर नहीं आए दे, बैठे के अगर एक टाइम अगर ना बैठे हो, तो फिर बैठे थोड़ी देर हम ना बैठे। मतलब ये रूल चलियो तोरे गाँव में? नियम है, नियम है, नियम खिलाफ हम ना जा सके तो प्रधान जी फांसी चढ़ा देंगे। ए, ले आ यार, बिस्कुटो विशाल खा ले। नहीं, नहीं। नहीं, काव लेके, अब काव पीबा मामा? हाँ, फांसी चढ़ा कोई सारे लेके आया। हाँ, हम ना चढ़बे फांसी पे। मामा प्रणाम। खुश रहा, बिस्कुट खियौते नहीं है। हाँ, तो वही प्रणाम ना कह रहे ना, यही खातिर वही। एक दाएं जब मना कही जाए, मतलब मना होई, ये बताओ कैसे चला? किधर चला? अरे हाथे गोड़े आए मोटरसाइकिल से। अच्छा, अच्छा, हाथे गोड़े लाई आया। का करे आया है? एका पूछा का करे आया? हाँ, ना? का करे आया? हम कहे हाल चाल ले आए तो। अरे हाल चाल सब ठीक है, चला घरे। हाल चाल ठीक है, छोड़ खाऊंगा तो छोड़ खाऊंगा। चला मामा, छोड़ दे। तोहार देख मामा ही यार, तैसे करबे। अरे हाल चाल गए रे, बस हाल चाल होई, बस ज्यादा देर घरे ना बैठे चाहिए, चलाओ। चला, सब कुछ ठीक है। अरे यार, बिस्कुटवा खिया दे यार। अब भले है बिस्कुट उस्कुट, एक बार नहीं आया, नहीं आया, चला, चला। चला। गोड़ धर थारे ने। अरे मामा के मारी डलबा का? का मार डलबा? गोड़ ना रखे चाहिए। हाँ? हाँ, सब कहा। यार, अब का बताई तो कैसे के पानी ना पिए। चला, मुंह रख लेते ही बराबर हो गया। हाँ, बराबर। चला मामा, चला जल्दी, आओ चली। जा, सब भले हैं, जा। चला, सब भले हैं ना। यार, तो कैसे भा का अब राजू? कुछ ना है भा, हमारे गाँव नियम यही है कि रिश्ता करबा, हमारे घरे खास है ये। यार, बिट्टी तो ना बताए नहीं खास करके कैसे इसे होत बा। बिट्टी का बताई है? अबे 2 घंटा पहले लगोई बा है। तो कहीं बिहान लगा भाई। अरे का राजू, लॉकडाउन भर तो भाई 2 घंटा पहले लॉकडाउन लग गया। और क्या? ये सब नियम है। नियम है। अब खड़ा होइए, बैठा हो लोग, बोलो रे। खड़ा रहा उसी। अरे गंगा पार। कहाँ बैठे थे हम मामा? खड़ा रहा। तो ये टिटिरी उड़ौबे ना, टिटिरी उड़ौते रहते हैं। हमारे आँखी के सामने देखा हुआ, हाँ, चलनी माता। हाँ, हमारे दिखाओ। वाह, देख। हमारे दिखाओ भैया। वाह, देख। कहाँ? का, का, का दिखाए? अच्छा। दुई के दुई ले, एकदम पगला गया। हमरे वहाँ लागत वो मामा। ए मामा। अब जा जल्दी। सब भले हैं राजू, सब भले हैं। सब भले हैं। अब का बताई? एक बार हम जब नहीं आ जाए, बिस्कुट उस्कुट ना मिल पाए अब। जा तनी। हाँ, जा। ए भाई, हम तो कहते हैं मामा को 5 रुपये विदाई दे दे। ओ, पैसे धरे ले जाओ, पैसे धरे ले जाओ, ले जाओ जल्दी से। कल। ये 5 के सिक्का है, 2 के सिक्का दे दे। नहीं, नहीं, 5 वाला दे, 5 रुपया। वो कल्लू चौराहा पे जाके सुंदर ठीक खरीद ला, वो बीड़ी पिए था ना, एक बीड़ी, एक बंडल बीड़ी ले लिया ला। अरे, एका धरे रहा, हमका न ले चाहे, तुझसे कल हे रहा, बिस्कुट खिया, बिस्कुट खियो, बना का 5 ले, बिस्कुट ले ले, ला। जा, बिस्कुट ले ले, मामा, अरे, मामा गुस्सा जाते हैं, देखा। जा, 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 जा। जा। जा, जा, 5 रुपये बच गए। ए, उठ, फट। हाँ? उठ, उठ, उठ। इतना बढ़िया नौटंकी चल रही, सारे भंडारे लगे नौटंकी रही है। हाँ। लेकिन हम मामा न पोरी है, हमारा दिमाग खराब हो गया। अच्छा। फिर देखे जाता है कहाँ नौटंकी? आए सपनवा में। हाँ, सपने में जाते थे। देखा, देखा, खूब बढ़िया। हाँ। कैसे रहे नचनिए? अब मार देब कहा था हम। कैसे रही, बताई दे। निक रही है। निक रही? हाँ। अच्छा, देहात में आई? लुटिए। अब मार देब कहा था, 1 रुपये रही ना, ये बहुत मारा पर है। या 5 रुपये तो रखे रहे हम। ये ले जाओ। अच्छा भैया, तू सोवा। हाँ, हाँ। हाय, हाय। मेरे नैना। अरे बाप रे बाप, का राजू, तू पगला गया है का? हमहू पगलवा लीने हा, हम तोहरे लगे बैठबे नहीं करबे, हम जात ही। का बरे? अरे चिल्लाते हैं इतना तेज, हमार करेजवा हिल गए। हम चिल्लाने का हो? सर पगला गया है।